मम्मी, चला घरे, खाए ओए ले। अब हाँ चलत हई बिटिया, थोड़का और बा निराई लेई तब चली खेतवा। अबे बहुत निरावे के बा। हाँ, बा त, अब घमाऊ लागत आटे, चलत हई अब घरे। और घरा सब का करत हन? सब खाए खाए सोवत है ना, अब का करिहैं? हम खेते में रही और सब खाई खाई सोवन, खटिया दसाई दसाई। कोचिंग से आए, देखत हई सब सोवत है। मम्मी, तू जिन काम करा करा। नाही बिटिया, आपन काम है, हम काम करब, काहे ना करी? पापा से कह मनई कइले। अरे, जितना मनई देइहीं, उतना हमहीं दे देते न, तब सही रहते, काऊ मनई करिहैं। हाँ, आपन खेत है, गोड़ निराई लेबै, पैसा रहे, बचा रहे, काम में आए। नाहीं बन पावत है। मामा, मामी, आप मुझे बहुत अच्छे लगते हैं। बड़ी नीक बात है भैया। मेरे घर आ जाओ आप। चलो, ठीक बताना बात है। हम कैसे हैं, मैं इंतजार करूँगा। हे माले, कहाँ जात है? खेतवा में जा देखा, जौन हरियर हरियर काटे जाए हो। हमें बहुत अबे तो जोन्हरिया हमें लागत ना वही भई हो, तहार खाए के मन बा तो जाली जावा भूज देई। मौसी, कैसी हो आप? मेरी हाँ, भूज देबे, खाए लायक हो गई। अच्छा। नमस्कार मामा, मामी। चलो ठीक बाटे, और? जरूर देना, कमेंट में बताना। मैं आप लोग को जा देखी आवा। हाँ, जा देखी आवा। हाँ, और का?